ललकी, अकथी गुझियवा रानी मोरी देती ने, अकदम ते लरिया टप टप चुअती बाई, कंट्रोल नाई होत बा, दौरी दौरी गुझियवा समोसवा पे मना चाहत बाय। ए हमार बड़की जिज्जी, खाही पिए खातिर त बनत बाय, काहे तू खनवा में जूठ मिठार के नवैलू? ओहो हमार बड़की जिज्जी, अगर अपने घर नंदोई उंदोई मर मेहमान आ जइहें, बतावा, खाना पीना देवे लायक रही, जुठारी नवैलू। ए ललका बहिनी, तू तो जवनी बाटू, बड़की जिज्जी के बात छोड़ा, आ झट से सब्जी के तड़का लगावा, आ हमार देखा पूरी सब्जी खाए के बहुत मन करत बाय। सच्चो बताई ने ललकी, तोरे हाथा में जादू है, जादू। देखा ली जवन सामानवा छुई देली ने, इतना बढ़िया और स्वादिष्ट हो जाले, महकल गम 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 गम, का बतइबे करी तोके। ए हमार बड़की दीदी, करे धरे के मारे ज्यादा हमें मस्का मत लगावा। हम जानत बाटी, हाथ गोड़ डोलवही नाई मंगबू, खाली नीक नीक खाए मंगबू। कहो ललका बहिनी, आज बूढ़ा ना है ना, अपन सबके मजे मजे बाय। आज तो हमार खूब पार्टी साटी चली ललका बहिनी, बड़की जिज्जी। ज्यादा खुश मत हा दखिन हो जिज्जी, बूढ़ा बजरिया गईली बाटी ने, आ जल्दी जल्दी लोगन सपर चट कैनवा, नहीं त आ जइहे ने, त जान लिए भन्नी बदरा उतार दीहे। अब कबई से मांगत बाटी ललकी, अगर कबई से रानी मोरी दिहे होती त अधियाई गेलू तब लिके। काहे नाई हो हमार बड़की जिज्जी अधियाई जाते, इतनी मेहनत से जन छनलू बनौलू। ये देख लिया, ये गर्मिया में आगी दुआर हम जरनी मरनी, आ अधियावे खातिर त पहिले तैयार बाटिन। हेलो, हाँ, कहाँ से बोलत बाटा? आ? हाँ, हाँ भैया, हाँ, रॉन्ग नंबर है, रॉन्ग नंबर है। नाई पहचानत ही तुहे, कहाँ से बोलत है या? ठीक रखा भैया। का? भैया ना सैया तुहे कही? अरे, तब तो मुझौसौना बहुत रद्द मनई लौकत बाटे। की रहली ललका बहिनी? पता न कान कौन हमार बड़की जीजी, दखिन हो जीजी, एक हफ्ता से लगातार फोन कइ कइ के हम बहुत परेशान कइले बाय। दौरी दौरी फोनवा करल, का बताई, कही तोहार अवजिया हमें बहुत नीक लागत है, तोहार अवजिया इतनी नीक लागत है, तू कितनी नीक होबू। ते ललका बहिनी, नाई देवरऊ से कहलू कि हमरे के नठी मनई रॉन्ग नंबर वाला फोन करत बा, देवरऊ के दे दिए हो तू नंबरवा, फोन उन कइके गरियाए बोल दिए हो त डांट फटकार देता, नाई करत फिरे। फिर करत बाय, का करी, एके नरैनी माई उठा ले जे मरुका माई लीली ले जाए, दौरी दौरी जैसे मान लो पत मोबाइलिया पे हथवा धइले रही, हरदम करत रही फोन। हमरे मोबाइल के चार्जो खतम कइने वाला फोन कइ कइ के। उठाओ ललकी उठाओ, दिही कवन बाय, ले आए आजो के मनई बनाई देई। सीधावा समझ के, सीधावा समझ के तोरे के हम दौरी दौरी करत बाय। भतार काटियो नहीं ते हंसी हंसी के बोलले बतियावले होबू त नाई फोनवा करी दौरी दौरी। आ पहिले है ताई में गरियाए वरियाए दिहे होती, डांट फटकार दिहे होती त नाई करत फोनवा। रॉन्ग नंबर वाले के तनी हिम्मत, तोरे केहने दौरी दौरी करे, ब्लैक लिस्ट में नंबरवा डारी देती। का करी हमार बड़की जीजी, तीन चार नंबर ब्लैक लिस्टिए में डरनी है, दूसरे दूसरे नए नए नंबर से फोनवा कराना नाई जान पाई तब हमार बड़की जीजी। अब ऐसे हो हमार बड़की जीजी, करा लहा से बोली लिए ले तनी टाइम वाइम कटी जाला, पास हो जाले, हमार थोड़ी न कुछ ले लिए तब आए। उठाई हो हमार बड़की जीजी, करत बा फिर, देखा कैसे घोए घोए मोबाइल बाजती बा। का, का रे दहिजरा पूत, का एकदम से मोर जियरा खिझिया नाए बाटे? आ, एकदम से मोर जियरा कचुआई गल बा तोरे फोने फोने से। मैं तब दिना भर सत्यार बैठल रहा न तोर फोनवा उठावे खातिर। का? हम नाई बतियाई त जनवा दे देबा? कथुआ से लटक के? आ? सरसों पेड़े पे? जाए मुझौसौना, एतनी बेर सरसों के नाई सीजन चलत बाय, धाने के सीजन चलत बाय। का जब सरसों सीजन I तब? ठीक बाय, जो ही जब सरसों के सीजन I तब लटक के जान दे दिए सरसों पेड़े पे, तब होबे त चिऊटी चिऊटा मच्छर माखी। काहे से अगर मनई रहते सरसों ये टूट जाई, त सरसों पेड़े पे नाई पंखा उंखा में जाके लटक के जान देते, तब तो हमें निको लगते। देखत हो हमार बड़की जीजी का का कहनवत बाटी, एकदम से बेशरम है बाय। लिया दे ललकी, लिया, लिया त हमरे के फोनमा, आज के मनई बनाई दियो, फिर फोन करे खातिर ओके सौ दाई सोचे के परी। लिया हमार बड़की जीजी। हेलो, हाँ, का चाही? का दौर दौरिया फोन करत बाटे? ये कवन तोर नानी माई काकी बाटिनी है? कवन ये तोर मेहरी बाटिनी? कौने अधिकार से फोन कराई ले? ते फोनवा कमाई के दीहे बाटे? मोबाइल ये तोरे दादा का बा? का? जेकर मोबाइल है तेके देई? हमार आवाजिया नाई निक लगती बा? हाँ? अच्छा, ई मोबाइलिया हमारा है बाय। अब फिर फोन कर तब बतावत बाटी तोके नाश कराओ ना। का कइ लेबे, का कइ लेबे हमार? आ? अब्बा चाहता गुस्सा लगवाइबे ना तो फोनवा में घुस के मारबे। बहुत तोर फोन बतियावे के मन कराला, तोरे करती, अपने माई बहिनिया के फोन लगाई के बतियावल करे। का भई, माई बहिनिया के दइया चाई गईले? आँची लग गई, जर के राखी होई गईले, माई बहिनिया के नउआ सुनता। लियावा द्या, लियावा द्या हमार बड़की जीजी हमें तो, नाई तो से ठिकात बाय। लिया दखिनैया बहुत बेशरम बाय, नंगा नंबर एक का बाय, एकदम से जोखी बाय, जोखी चिपकल बाय अलपी फेविकोल से। लियावा हमार बड़की जीजी। हेलो, हाँ, हमार आवाजिया बहुत मीठ लागती है। काहे, बड़की जीजी का आवाजिया नाई नीक लागती रहा? जा बौरहा, हमार आवाजिया नीक लागत है, तोहरो आवाजिया हमें बहुत नीक लागत है, बहुत मीठ मीठ लागत बा। का खाए के बतियावत बाटे, जैसे रसगुल्ला नियन मीठ लागत बा। का ललको बहिनी से आवाजिया नीक लागत है? अच्छा, हम उनसे नीक हइया बाटे तो हमार आवाजिया नाई लागी नीक। अरे ललकी देखती भतरा काटी दखिनैया कैसे बतियावे लगल रॉन्ग नंबर वाली से। उहे हो हमार बड़की जीजी, सुन के हमरे पैरे तर से जमीन खिसक गईली। का तू जवनी बाटा, इतनी नीक हमारी आवाज बा, इतनी नीक हम बाटी, इतने जल्दी हम बियाह करब? अबहिन हमार बियाह नाई भयल बाय। का तू करे तैयार है? त ठीक बाय, कई लेता काहे ने, हमहू तोहसे बियाह करे खातिर, शादी रचावे खातिर तैयार बाटी। केकर? ललका के? ललका के नाई टेंशन बाय, हम तो कुंवार बाटी, ललका के दुई तीन ठे लइका बच्चा बाटे, उनके का पीछे पड़ल रहला। तू आज एक हफ्ता से अपन टाइम बेकार कइला। अरे हमार दखिनहो जीजी, तू तो बड़की खिलाड़ी निकरलू, तोहरी उतना बड़ा कलुआ बेटवा होई गल, अबहिन हमरे को लइको बच्चा नाई, हमें हमर लइका के माई दाई बनाई देहलू, अपने कुंवारी बन गईलू। आय हो हमार दखिनहो जीजी, कलुआ के पापा से इतना झूठ है। चुप रह तू ललका बहिनी, का एकदम से कुरबुराती बाटू? चुप रहने बे, कमाल देखावत बाटी। का? नाही, नाही, तुहे नाही कहत बाटी। अरे जानत बाटा, हमरे टोला मोहल्ला के देख के जरी जाइनी हो, जब बोली ला हंसी हंसी के, त हमारे तनी निक बोलिया बाय। का? जाबा, जाबा हो, तोहार मन का तबे तू बियाह गौना कै लिया। लेकिन त जानत बाटा, हम बहुत गरीब बाटी, हमरे माई दादा बूढ़ा बूढ़ा होई गल बाटे, पैसा कौड़ी नाई है, पैसा कौड़ी के बहुत ठाला बाय। के करी हमार बियाह शादी? पैसा कौड़िया को हइये नाई बाय। अब तोहार लोगन रईस मनई हमन लोगन से बियाह करबा का? पैसा भेजे कहतिया? नाही, तोहसे कैसे हम पैसा ले सकीले बहिन? कौनो बात ही न व्यवहार, तोहसे पैसा लेब ठीक ना रही। अच्छा, जब तू कहता बाटा, त ढेर नाई लगावा, 6 लाख रुपया लगाए द्या, 6 लाख 10 हजार, ओतने में सारा इंतजाम हो जाई बियाहे के। का भा, लगाई देहला है? अरे तू बहुत नीक बाटा जानू। अरे हम तुहे अपने जनवा से ज्यादा प्यार करीला हो। तुहे जिंदगी में हम नाई भुलाबे। तू हमरे दुखे के वक्त कामे अइला। का पैसा देहले के बाद धोखेबाजी? अरे ई हमरे खून में हइये नाई बाटे हो कि हम तोहसे पैसा लेके धोखेबाजी करी। तू जवन बाटा, जल्दी से बैंड बाजा लेके आवा हमरे दुआरे, हमें बियाह के ले चला। का? हम कहाँ से हई? नाई सुनात बाय। हाँ, हाँ, ना सुनात, ना सुनात, बाद में बताई कहाँ से बोलत बाटी, ठीक बाय। नाई हमरे गौवा का नौवा पता कर पाउला? अच्छा, हमार नौवा? ना केहू जान पाउला? सुनात ना बाय। रुक जा, रुक जा, बाद में बतियावत हई। हाँ, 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 रुक जा, रुक जा, बाद में बतियावत हई, नाई कुछ सुनात बाय। ए हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी, का हमार मुँहा हक्की बक्की बन के ताकत बाटा बाय बाय? तनी आपन मोबाइलिया चेक करा, देखा हमें 6 लाख 10 हजार रुपया आइल है कि नाई आइली। और एक काम करा, अपने मोबाइलिया के सिमिया मिया निकाल के तोड़ के फेंक दिया, जानलू? अब फोन उन नाई कह पाई। देखलू न केतना बढ़िया नाटक लगाई के पैसा से असूली लेहली है। सहिए में हो हमार बड़की जिज्जी, आयल बाई 6 लाख 10 हजार 10 रुपया, 10 रुपया एक्स्ट्रा लगवले बाय। अरे हमार दखिनहो जिज्जी, तुहे माने के परी, माने के परी, तू असली खिलाड़ी बाटू, हमन लोगन का बाटी तोहरे आगे। आज हमार दखिनहो जिज्जी बैठे बैठे तू 6 लाख रुपया कमाई कई देहलू। जा ललका बहिनी, मेहरारू चाहत दिना भर में का निकल लाख रुपया कमाई लिए ही बोली ऐसे। लौड़ पूते ले ले ढेर सन पातल नहीं है, रॉन्ग नंबर फोन कइ कइ परेशान करे ने। वसस चूना लगाई त बनबे कराला, जिंदगी भर याद रखिए। ए दखिनैया, हम तो मनाई कि हरदम दिना भर रॉन्ग नंबर फोन आवे। तबे हम सोची हमरे घर का छनत बा, एतना नीक नीक महकत बा। अरे हमार ललका चाची, देतुन पहिले चट्टी रपटी ते। का बाय ये कलुआ, का बनत बा? इतना नीक नीक महकत बा, का हमार तीनों पतोहिया मिलके बनावती बाटिनी? ए बाबा, तोहार तीनों पतोहिया आज बूढ़ा नाई है, तबे हमें लागत बा नीक नीक पकवान बनावती बाटिन अपने खाए के बदे। आ का करबे कलुआ, वैसे हमार बुढ़िया ठेलिया हइये बाय, हमरे पतोहियन के नाई कुछ बनावे खाए देत, त हमार पतोहिया का करिहे? खाली रोज वह दाल भात उसिनवावैले। लेवा पतोहिया, तनी हमहू के गुझिया समोसा दिया खाई, हमहू वही पीछे नाई कुछ खाए के पाइत। हाँ, हाँ, हमार बाबा, काहे ना, बैठा बैठा दियत बाटी। ए ललका बहिनी, निकाल के दिया त बाबा खाए। जनती बाटू अपन सबके आगे पीछे बाबा बाटे, बूढ़ा त नाई बाटिनी। का करी, आज त हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी के ऊपर हम बहुत खुश बाटी। आज त हमार खुशी के कौनो ठिकाना नाई। अरे हमार बड़की जिज्जी, जौन मड़ैया उड़ैया बाटे उजरवाई के चला पक्का बनवाई उठे, और पैसवा के नहीं त का करी जाई। हाँ, हाँ, ललकी सही दिमाग दौरौली है। हाँ न दखिनहो बहिनी? हाँ हो हमार बड़की जिज्जी, ललका बहिनी, जैसन तहां लोगन के ठीक लागे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।